बोरिया में धरा में ससुर ना पेला वाला ठीक फाट जाए। तो काम गोहूँ छीटे करे कि मटर? ए, ए, सुरेश, आया। का बात चल रहा था? हे! का बा? हे, त बोआ के बा, गोहूँ के बिसार लाइके चल, हम गोर्रा बरवा सही। आ हुआँ पैरा बगलियाइ देहे, सब कारी बगली के खेत ससुर बोआइ जा। तू कब बोबे आगे का तो का साल में? करी? हमही न करी का? बैठा त आई। हमही चली कबारे के का? हम गोर्रा बनवत हई कि बैठा तो का देखात हई? बनाई ले गोर्रवा, तब चला कई लीन जाए संगे दुनो जने। पहले ते गोहूँ उठाओ, बिसार लेके चल, हम ते गोर्रा बनाए के लेके आवत हई। अरे तो हम तो जनबो नहीं करी केतना डाला था बिसरवा, केतना ना बिसरवा डालते, हमका का मालूम है कजू? बोरिया में धरा में ससुर ना पेला वाला ठीक फाट जाए कपार तोहार। जब देखा तब हुलइन का मरइन के लगा रहते, कभो सीधे, सीधे साधे बोला था। हमेशा तू टहरतीन तिहा, कस दुनिया तैयारी बगल का बेटैया बेटवा बोल दे। त का करी, जब हमका बताउबे तब बाबू कि कैसे होई, कैसे ना, तब हाँ, त करी। जा, जा, जितना बतावत है उतना सुन। हाँ, बताओ। भाव गल्ला लेके चल खेते के। त तू एका का करबे? पैरवा के तोहर दादा बनही का? का जनी का दादा, दादा लगा रहते। अब दादा का हम देखे हुआ ही का? तो देखे ना, यहाँ तो जवन करे वो ककर चल। चल, हम चलते जाए। हाँ। अरे बाप रे, इतना वजन है, हेट के हुआ हमका लागत है। अरे, ई त बहुत, अरे बाप रे, ई त कन्हवे कट जाई हमार। यह गेहूं जनात बा, हम यह लाद के लेके जात ही जाई, बोए बाई के फुर्सत कर दे, पता नहीं कितना जौन है चिल्लात रहत ही नहीं है। जब देखा तब चिल्लात ही रही। हम जाने चलते हैं छीट छाट के हमहू, यहाँ ट्रैक्टर चल गई ही बगली। अब छीट छाट दे बाबू, पता नहीं तौले हैं कि नहीं तौले हैं, कितना तौले हैं, कौनो पता नहीं बा। जवन वो अपने अंदाज से तौले होई, तौले होई। जाते हम छीट छाट के हमहू मेला देखे के बाटे। आज मेला है, रात में नाचा हुआ है लल्लू भल्लू का। जाते हैं छीट छाट के नाच देखे। अरे बाप रे, ले, उठा, एकदम साफ कर दी बोरिया। और पूरा बिसार तो हम छीट दी ना, खेतवा हमारे पूरा अटू नाई पास, होबो नाई भव, का करी? चल कहीं रोटा बेटरवा वाला, रोटा बेटरवा जोता तो है, वही कह के रोटा बेटरवा से जोत जाई, अब मिल जाई, सब जानी में पही बाबू हमरे, हम जाते ही देखी तो जो ना वीडियो में। ए, ट्रैक्टर वाला भैया, आवा, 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 आवा भैया, आवा, आवा। आवा, ऐसे चलाओ भाई, कोई काम है, आवा। आवा, ऐसे चलाओ भैया, ऐसे चलाओ, चलाओ। ए भैया, हाँ भाई। हमार खेत जोते का है भाई। अरे यार, इनका जोत ले तबे जोतब ना। अरे भाई साहब, हमार जोत लेते जौन जल्दी से हम चला जाए, हमका जाए के है मेला भाई साहब। भाई, मेला का मास्टर साहब के मेला जाए के बा का तोहन अरे का? तो भैया, हम अकेल आदमी, मास्टर साहब कइयो जने हैं, उनके तो कइयो जब वहीं बादम जोताई ले, हमार जोत देते भाई साहब। हमसे पूछ के बिसार छीटे है। ए यार, यही बगलिन जोता था भाई हाँ, तो साहब, मास्टर साहब जोत ले, तब जोत पाओ। अरे यार, कैसे बोला थे भाई साहब? अरे का पैसवा न देबे का यार? पैसा की बात नहीं यार। हाँ। बात कीमत का होता है कि बात पैसा का होता है? अरे यार, एस जोता था, मतलब बात करता है जना हम पैसा ही नहीं देबे तो ओकर मतलब पैसा वाली बात, पैसे भरे जोता था कि फ्री जोता था? पैसा यार सब देते हैं, ठीक है? हाँ। पैसा की बात नहीं ना, पैसा सब देते हैं। हाँ, हाँ। हाँ, तो जेकर बात यह है, पहले ओकर बात, पहले ओकर जोतब, ओकर बाद फिर तोहार जोतब। पहले मास्टर साहब को जोत ले, तब तो कितनी देर में जोत देबा भैया हमार? बस 1 घंटा रुका, जोत देता ही। 1 घंटा लागी? हाँ, 1 घंटा लागे, मास्टर साहब को जोते के बादे जोत पाओ। जनता ना आए तू। भाई, का करी हम यार, तो मास्टर वाला जोते बाद अरे तबे भैया, जोत पाऊ ना। अरे भैया, कुछ बतिया समझा करा, हमरे बाबू जौन है ना, हम छीट दिन पूरे खेतवा में मटियो ना पाए, अब तू जोत देता भाई साहब, तो हम सब मिल जाता ना, हमरे बाबू के जाना था, अब वहीं हकी दलही हुक्की निकरी, मार पेला बस अच्छा पार रुका, चालू फिर कर। नहीं मास्टर वाला एक बार कह दे, जोतता है। चल, भैया, खेते में मोर बैठा। भैया, तोसी हाथ जोड़ते तनी अरे जल्दी तुरंते चला जोत भैया। देते भाई, भैया, खेते में नहीं बैठा जाना है। था, हमरे बाबू के जवान मूडी आदमी है, वहीं लगी है, हमका मारे नहीं, बस पीटे। खेते में बैठा भैया, है हम अच्छा ये। चलते जल्दी मोर ठीक भैया। है, खेते में बैठा है, मास्टर वाला। ये बोरिया सोरिया हम ये धई देत ही, और ट्रैक्टर वाला कहे बगैर कि बैठा आवत ही, चलत ही हम बैठे भाई बाबू, औसो वही ही, अब बहुत बिगड़ ही, कब से जोताई ना हो पाए सब हमार खेत। सुरेशवा रे, ए सुरेशवा। का बाबू? छीट दे है। हाँ बाबू, छीट दे है, अरे। देखा, सब छीट दीन। का रे सारे? का? ई तो काम गोहूँ छीटे का रे कि मटर? अरे बाप रे बाप, 50 किलो मटर सरवा लइया गोहूँ। तू ही बोरियवा में तो भर के धरा रहा, हम का जानी, हम का चिल्लात रहत है। तोका ससुर कुछ समझ में आवत है कि मटरिया कि गोहूँ? हम तो जानी मटरिया छीटे के है, हम अरे समझ बापा, के ये 50 किलो मटर सार लाई आई या छितराय दे, अरे राम। तेरी मैया का सारे, निकम्मा सारे, देख के काम न करे चाहे। का मारा? हाँ। इतना तू पगलान हा सारे, तोका गोहूँ बोवे कहे। तो का करी, हमरे जौन सामने देखान, हम जानी मटरिया के, हम लेके चला आए। तोरे मेला का, नाती का, सारे शौक रहे हमेशा, तोका ई न पता चले। का सारे बोवत ही? अरे, अरे, का बोवत ही? ओ बाबू। कुछ पता अरे, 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 ना देखबे, देखबे ना, देखबे ना सारे। अरे भैया, ना देखे तो। रुका, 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 ना देखबे। अरे रुक बे। अरे कहे गेहूँ छीटत ही, मटर छीट डाए बा। आ देखत ही बाप बेटवा लड़ता हुआ है, कहे ओकर बेटौना के दादा के कि खन्नवा का कि मास्टर वाला जोत के आवत है यार, चली देखी केथा बरे लड़त हैं यार। मार दे तेरी। अरे रुक जा, रुक जा, रुक जा। अरे रुक जा, काहे लड़ा झगड़ा था उसमें खेत में? अरे सॉरी, अरे, अरे, क्या है बे? अरे वो कहाँ बीस था, क्या हमारे बीच में जी आवा कर? अरे दादा, तुसमें खेतों में आके लड़त रहे, हम कहे जानी कहाँ लड़त आ जाए, वो खेतों में लड़त आ तुसमें। अरे तो है निकम्मा है। अब बतिया का, अब हम कैसे निकम्मा? अरे झटकू चौधरी के बेटवा है ना, तो सारे इतना दलिद्दर है, सारे तोरे जाति सारे। उ नाच मेला देखा के चक्कर में साला, नी साला गोहूँ छीटे के साला लिया के मटर छितराई है। गोहूँ छीटे का मटर छीट दे हैं। और का तोका देखात ना तोहरे आँखी से? हाँ, वो दादा मटर तो छीट दे हैं, अब का करबा जाए तो खेतवा तोहरे ही है। तोहे सारे कहे, मेला चल भाई देखे, ना देखे चला सारे। ए बाबू, ना देखे चला। जा, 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 जा। इधर आओ सर, इधर आओ। ए बाबू, माफ कर दे, ए बाबू, माफ कर दे। ए दादा, ए, ए, सुना, सुना, ए, ए, दादा, बतावा, इतना तो कसवा कि ये लड़ाई झगड़ा करे रहा बा यार तू। अरे भैया। ये क्या होता है, लड़का के एकदम मार डउबा का है का? इस लड़का के कोल होई भैया। अरे नहीं यार, जोतावे को दादा, जोतावा तोहरे टाइम हम आई थी। भैया यहीं रहा, यहीं रहा। और जाओ सर। नहीं, नहीं दादा, इनके काहे थोड़ी हम आई, हम तोहरे काहे पाए थे खेत भैया, जोतावे को एका सारे कहे भैया देख लिया। का बोए बलिया के देखा। अरे, मैं उस कहा कि गेहूं बोवत ही। एका कहे, एका कहे गोहूं ले जाए को भैया, 50 किलो मटर लिया, सरवा छितरा गया। अब जीवन में कुछ कबो खेती करे बकाऊ। चला दादा। करे सारे हमेशा नाची मेला। दादा, दादा। दादा, रहा जा, चला। छोड़ा रहा, जोत देते, जौन बोई दे, बोई दे। हाँ दादा। ई इतना निकम्मा बा बेटवा, उ झटकुआ चौधरी के बेटौना सर। इहे सार दलिद्दर ओका जवन है, लिए बोवावा ऐसा। नहीं तो आज मटर न बोए होत, वही के नशा में हमेशा रात और दिन बेटवा, जानता भैया? दादा, लड़िका अटे, लड़िका ई कई गवा खेती बारी तो करे ना ने कभो। दादा, मगर इतना ना गुस्सावा करा। भैया, ई साला निकम्मा कहूँ से पहुँचे है? ए सुरेश, ए सुरेश, यहाँ बा। साला हमेशा बोलावत रहे, पता अच्छा, नहीं साला सोनुआ, दूध, हाँ। सोनुआ? हाँ, हाँ, हाँ। ई सारे तब और दलिद्र हैं, बहला हैं बेटवा, सारे। सारी, सारी रात, सारा, सारा दिन, सारा हूँ नौटंकी, नाच के पीछे साला निकम्मा एकदम दीवाना भा रहे। नहीं दादा, हाँ। देखा, ठीक है, मगर अब जिम्मेदारी नहीं बा, जिम्मेदारी जब आ जाए तो जिम्मेदारी के करी काम, खेती बारी सब बेटवा, करी। अब जाना था हमार उम्र तो एकदम जाए वाली बा। हाँ इनका दादा। रोज यह शिकायत कि बेटवा खेती किसानी करे के है, पढ़ियो ना के मार पढ़ लिख ले, नौकरी चाकरी करत रहबे। हाँ, हाँ? उ का दादा। नौकरी चाकरी करे लाए ना, उमर देखत है केतना होई जाई, हम जाए वाला। आज तू ना आए होता बेटवा, तनका तो हम घर से भगा दे, तनका लड़का बच्चा ससुर का भगा दे। नहीं, नहीं दादा, ठीक है, एक हाँ। एक लड़का है तोहरे दादा, ऐसे करबा का, बड़ा भाई हटे हमार। भैया, यही नाते तो अब यह क्या देखा, 50 किलो नुकसान का गैस मटर। अरे जा, जब जो दिन जात बा, जवन होए, होए, ना तो का करबा? अब जा भैया, तोहार सब प्रभुता है का जोत दे। हमका तकलीफ ना है, लेकिन इनका तू सब समझाइ दे। अगर ये ना समझही भैया, तो बतावा, अब तब जाए वाला भवाई यही। हाँ, ये कब दादा, समझही, कब सीखही ये? अब उनके जिम्मेदारी का एहसास नहीं ना, और का दादा? अब ऐसे कहबे गोहूँ त लिए ही मटर। लड़प्पन है और का? कहबे सरसों त लिया एक ही गोहूँ। नहीं दादा, ठीक है, लड़प्पन है बस और का। चला। अब चला, जोत दे बेटवा, अब जाता है, जौन गलती सार करे, करे, जा, जा, हटावा। हाँ, जा, घरे हम जोत देता है। पता नहीं, निपोरी के दम धरे रात दिन, पता नहीं के वो मटर करे तो का करे। अरे, इतना मार दे यार। हाथ गोड़ एकदम पिराना भाई रे। राम हो। अरे, निपोरी पता नहीं का, का भर भर धरे रात। मरा इन पर जब देखा तो गरम मरी, कहते मारी मारत रात यार। जाए अपने करे, हम ना करब। ये बतावा सुरेश भैया। हाँ। तोहका अगर जब खेती बारी करे के नहीं सहूर बा, हाँ भैया। तो का तू यही दिन भर कॉमेडी बनावत हा, कहूँ नाच नौटंकी देखत हा, रात भर काल्ह हम दादा बतावत रहे, सुने हैं कि बिरहा सुनाई गा हा तू। का करी भैया, जौन है, अब हमका जानकारी नाहीं बाटे, तो सीखी नाहीं पाई, तो का करी? तू कब सीखबे यार? आ नहीं आए होए तो तोहका दादा निपोर देते, नहीं गाड़ी देते ना। हाँ, बात तो सही भैया, बहुत बात तो सही है, सहूर नाहीं ना, तब फिर का तू सीखबे? गार्जियन हन, माई बाप हन। हाँ, अब हम भाई सीखबे जाना भैया। सीखा, और जेकर बगली खेत में मास्टर साहब खेत बा, दादा 12-15 बीघा खेती करता है, अब उनके हिम्मत नाहीं ना कितनी खेती कर पाए, अब तू करा। मास्टर साहब के बगली रहा तो उनसे पूछ लेवा करा, जेकर बगली रहा उनसे पूछ लेवा। भाई दादा तो हमरे खिसिया जाए, खाली पेला चापा में पोरई लागत ही, वो बतौबे नहीं करते ठीक से। निपोर डउबे कने सहूरे और चाले वैसे आज जौन हाल करें भाई साहब, आज तो अगर न पहुँचा होता भाई साहब तो हमारे एकदम एको अंग ना सही रह तू कहा कि गेहूं बोऊ, दादा कहन गेहूं बोऊ, हमन तू मटर लिया चाप दीन। भैया, वही में गेहूं, वही में मटर, हमका पता ही नहीं लग, मटर या कि गेहूं हम ले, जब छीटे लागे तब कहे अब आधा छीट दे, का करी? तू आना रात तो कना देखा अब छीट दिन तो का करी भैया, अब हम तो जानी दादा मटरिया ही बोए। चला मेड़े खड़ा रहा, जोत देता ही दादा के भाई चरौरी मिनती कई बहुत मनाई के भेजे, जोत देता ही, मगर एस गलती जिन करा। भैया, भैया, अब एस गलती करबे नहीं करे मोर भैया, तू जा, जा मोर भैया जोत दे, जा, जा भैया जोत दे, जा भैया जोत दे, हम चलते बैठे ही। हाँ। बस यार खन्ना भैया, बोरिया ओरिया हेम रखे, हटा भाई। अरे मोर भैया, बोरिया नहीं। ये मेरे दादा तो कल लड़की, भाई करा। हम किसान के बच्चे हैं, हमें माँ बाप से कुछ सीखना चाहिए, क्योंकि इसी किसानी के दम पे, इसी खेती बाड़ी के दम पे हमें पाल पोस कर इतना बड़ा किए हैं। डॉक्टर के बच्चे हैं, डॉक्टरी कर लेते हैं, क्योंकि वो देखते रहते हैं, उनके साथ में रहते हैं। हम आप हैं किसान, किसान के बच्चे हैं, हमको भी सीखना चाहिए। हमने जो गलती किया है, ऐसी गलती आप लोग जीवन में मत करिए, क्योंकि किसानी ही सब कुछ है। किसान, एक जवान एक किसान होता है, दोनों ही अपने देश के रक्षक होते हैं। हम अगर किसान के बच्चे हैं तो हमको खेती बाड़ी का काम सीखना चाहिए, जानना चाहिए, माँ बाप से सब पूछना चाहिए, जानना चाहिए। हमारे पिताजी बताते थे, लेकिन हम अपने घूमने टहलने में, इस कॉमेडी के चक्कर में हम परेशान हैं। लेकिन मैं खेती बाड़ी के चक्कर में नहीं पड़ रहा था, लेकिन अब एहसास हो रहा है कि मुझे भी खेती बाड़ी सीखना चाहिए, आप लोग को भी सीखना चाहिए। माँ बाप से, जो सिखाते हैं, सही सिखाते हैं, गलत नहीं होते माँ बाप। मैं इसी के साथ मैं अपने पिताजी से माफ़ी मांगता हूँ कि दादा, माफ़ कर दा। निकर रहा बेटवा, भला गलती के टोका है साथ का भा। मैं चाहता हूँ कि आप सब इस वीडियो को देखें, लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें और शेयर करना ना भूलें, इसलिए कि आप लोग का कमेंट, आप लोग का लाइक, आप लोग का शेयर हमारे दिल को, हमारी कॉमेडी का उत्साह बढ़ाता है। जय हिंद।